अरे बाबूजी, एक बार और सोच ले, ठेसरे आटे। का सारे? डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। बाबू। का बेटवा? हमका लागत है ना, ई धंधा उंधा मद्दा होइ गया है ना? धंधा मद्दा होइ गया है यार, जौनू में जा, हाँ। जहिन से गोराव के दुआरे कबाड़े सबाड़ नहीं मिलत है। समय आटे, अब का करे? महंगाई इतनी होइ गई है कि कौनो सीमा ना। महंगाई पेलुआ चलती है। महंगाई की सीमा पार होइ गई है। अब देखा, आज निकला आगा है। सीमा पार होइ गया है, हम जानत ही। ए भैया, गौना मजे मजे निष्कात है, तहीं, मतलब कुछ उगलो जा नहीं, कहीं सारे पागल हैं, टहरा था, कहाँ ही सब ले। बुला दी? हाँ, एक नहीं बुला देते, ठीक रहा। विजय, पुराना लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, शीशी, बोतल, टूटल फूटल घर दुआर, गहना गुरिया, पाहा पाली, लोटा, थारी बेचे ले सरकार। ए भैया, आ गइल बाड़े आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके घर के सामने रंपत लाल कबाड़ी, जो आते हैं साल में एक बार, महीना में दो बार, हफ्ता में तीन बार। पाड़ा के पाड़ी, लोटा के थारी, जे ना बेचे कबाड़ी। महंगा भइल बा साड़ी, खुलल बा आंगनबाड़ी। ए भौजी, बेच ले आपन साड़ी, काहे से कि फिर नाहीं है रंपत लाल कबाड़ी। टूटा फूटा लोटा टाटी अखबार बेच, प्लास्टिक हो, टूटा फूटा लोहा हो, बाल्टी हो, टाटी लोटा बेच। बाबू। हाँ भैया। उहे कहत रहे मद्दा है कि बहुत मद्दा है हो, जानता है। एक आवाज मारा, एकदम गौना के घरे के लगा पहुँचा है के जान। का दही? का भा? कबाड़ लेके नून देता का? नून नहीं। प्रॉपर्टी कागज देते हैं। बस दिखात ना है, कबाड़े ले आए ही। हाँ, मतलब नून ना देता है? नून नहीं देते। मतलब कबाड़ लेके पैसा देबे? पैसा, हाँ, पैसा दे दे। अच्छा, ये बताओ, हमरे हगनौरी डिब्बा तीन चार ठे लेबे? लावा, चला देख ली, चला। हाँ, चला। चला देख लो। चला। ला भैया। चप्पलवा बेच दी, मेहररुआ फोट हो गया है। पहिरबो ना कर। ये रोटियो ले ली का, 3-4 दिन से धरे कुकुरियो ना खा दिया है। पैसे निकाल ले तब। ले लावा निकाला तराजू। अरे भैया, तराजू राजू छोड़ा, हम कुतुए लिए थे। तू बताओ का का लेके आए हैं? एक दू ठी हगनौरी डिब्बा है, एक लोटा है, एक डिब्बा है, मेहरारू के चप्पल है, एक ठी रोटी पड़ी रही है। 3-4 दिन के आटे सलवार रखा रहन, कुकुरो ना खात रहन है। तो ये हम सबे खाए के बरे हमका सब देता है। रोटी ना बिकाए का? भैया, मार्केट में रोटी के भाव नहीं है, आना दिया ना मिलत है। रेट कम हो गया है। अब दुआरे गंधाता है, लइ जा बेच ले, कुत्ता ना खाता है का? अच्छा, ये हगनौरी बतलिए जो ना हग के नहीं लाया है। बोतल में क्यों हगत है? टौचे बरे है। अच्छा छोड़ा, हम कहत है एके जो ना 2 रुपया बने। चुप रहा यार, इतना यार, और का ज्यादा ले हो यार, को बता रहे हो? कम से कम 10 रुपये दे है। अरे 10 नहीं यार। 5 दे है। 5। रेट बहुत मद्दा है बाबूजी, आना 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 कमाई दे, आना आना बस। अच्छा, और सब चीज लेते हैं? हाँ, और कुछ रखे? हाँ। जा ला। जा। बियर बोतल लेबे? जा ला यार, सब ले जा। जावा यार, जौन होई सब ले लिया जाई। बस भैया, दारू के ठेका ओका खोले है का? ठेका ना कहवे, मयखाना खोले ही। ए भैया, ई कई महीना से का बटोरत हा? अबे काल के आ। हम समझे साल भर एक होई। साल ओल के ना, कल के आ। अरे भैया। अरे भैया, इतनी पी जात है? अरे तो दुइनो परानी पीत न। दुइनो परानी? तब देखा था शरीर। अरे तबे तो देखा था हम उठाए के रहठा भा, हाँ। उठाए के रहठा? अरे बांस। हाँ, हाँ, हाँ। लेकिन भैया, एक 15-15 रुपया बन जाए। देखा, दुआरे आए तो सब ये करता है, अगर न लेता तो हम भर के ले जाऊँ कबाड़ी में बेच लेब। अरे भैया, समझा कर, कांचे के रेट ना है ना, कांचे के रेट ना है, ये लोहे के होते देखे रेट हो जात। ननकवा, अब हमरे गिनतिया में आवत बा 14.5 बनता है, 8 आना ज्यादा लगाए के ले लेते ही। हाँ, 8 आना ज्यादा, बाबूजी कहा था हमें तो 8 आना ज्यादा लगा लेते। कितना कहा है? 14.5 होत, मान ले 15 दे दीन जाए। चला ना तो हाय ना हम आए। हाँ। 13.5 लगाओ सारे। अरे नहीं माई बाप, समझा करा। समझा करा। हम 13.5 रुपये से 1 रुपये कम ना करब, जौन का हिसाब। घाटा लाग जे, बहुत घाटा लाग जे। बहुत घाटा। पूरा 14 रुपये घाटा लाग जे। हाँ। रहा दे भैया, हम ना दे पाउब। अगर पटत हो तो 13.5 रुपये दे ले जा। ना देबे? हम ना देब। चला घाटे से, बड़ा भरा। भरा, भरा बोरिया। कौन भर लिया? भरा। ले। फटाफट हमार प्रेग्नेंट करा। प्रेग्नेंट? अरे वो का बोलत है ना, पेमेंट। पेमेंट? हाँ, हाँ, भाई, भाई। कितना गंदा जगह पैसा धरत है यार। हुआँ जल्दी कोई केहू काटत नहीं। 13.5 रुपया अबहीं के, 2 रुपया तबहीं के, टोटल मिलाए के 11.5 रुपया हमका द्या। ला। 4 रुपये 10 दे, काहे 10 रुपये देता है? अब 10 रुपया ले ले बाबूजी, आवत है तोका 1.5 रुपया दे देबै। दे के जाया। हाँ, दे के जा। अरे का कबो धराए है तोहार का? नहीं। तो? ले गया। चल। कौन चली? एमो चला। बोली? रेलिया बैरी पिया का ले जाई हो, रेलिया बैरी, जौने टिकटवा पे सैया मोरे जइहैं, पनिया बरसे टिकट गली जाए रे। टीन डब्बा लोहा कबाड़ बेचे, टीन डब्बा लोहा कबाड़ बेचे, फूटा टूटा लोहा टीना डब्बा हो बेच ले। जौने सहरवा के सैया मोरा जइहैं, जौने सहरवा के सैया मोरा जइहैं, अगिया लागे सहर जली जाए हो। लोहा टीना डब्बा कबाड़ बेचे। रुका तनी के। बुलावत नहीं बाबू। बुलावत नहीं, हाँ? चला। चला, चला घुमाओ। बुलाओ का? हाँ। अच्छा, अच्छा। का का लेत है? भैया, बता द्या। पुराना लोहा, टीना, प्लास्टिक, जूता, चप्पल, शीशी, बोतल, टूटल फूटल घर दुआर, गहना, गुड़िया, पाड़ा, पानी, लोटा, थारी बेचे ले सरकार। आहे कुछ? हाँ, बा, बा, ढेर कबाड़ बा, बटोर के धरे ही। जा लावा। बहुत कम है माई। अरे, अब जवन रहन तवन लइके आए ही भैया, अब कहाँ हेरी, अब जवन आटे, वहीं तू अब पहले आए होत, भला बुहो रहत, हेर के धरे रही। और का? अब जल्दी जल्दी में है। कोरवा बाले वाली मशीनिया अगर खराब हो, तो बेच ले। तो का भैंसिया खियाऊ बाल के पे? नहीं, हम कहे बिगड़ी होए तो। अच्छा माई, कहा तही? बिगड़ी बा, ठीक है, का भाव, का रेट लेता है? कहा थी माई, पहले हमका पुराना लागत है, दे दे तू। अरे अबे बेटा, कहीं के घासे उसे जाइत है, रिश्तेदारी जाइत है। कनवा वाला ढेर खियाई के बा। लेकिन माई, गटइया वाला ज्यादा पुराना लागत है, दे दे तू। नहीं, हम बिगड़ी जाब, मारी जाबे की। ए, तुम का जनाए? अरे अब जौन आई है, ले लिया। और हम आपन गहनवा गुरियो दे दी, चली घर हम मारी जाई। का बेचत गे अम्मा? अरे, ये जौन रहन बेटो, कबाड़ो सबड़वा कहे कि दे दे, कुछ मिल जाए। का का खरीदत है? सब कुछ। सब कुछ? हाँ। सब कुछ। चला, 20 रुपया मिले। अरे राम रे, इतना कबाड़ा तू 20 रुपया? अरे, बहुत मद्दा है, का करे? रेट ना आया है। रेट बिल्कुल ना। एका कै रुपया देबे? अरे, एका लग चला रे बे। अरे अम्मा, ये दुआरे बान्हा रहत 9 महीने से, न बच्चा देता है, न कुछ। मैं अब है देखा, मारब ना, एक छेड़ी बा, देखा, बेचा लेके आए है। हाँ, भिनसार में के जो भी आए रहा था। अरे बट्टे, ये के हमारे छेड़ी बाटे, अपने मन का भा है तो। कै रुपया देबे हो? हम कह दिन जो कहबे हमारा। हुआ का तो होता है? एके मिल जे दाम। कितना मिले? अरे हम बेचे ना दे, भाई का दबा दे है भाई। लग जा दे अम्मा, ई बहुत सवेरे में के जो भी आए है। अब दबा दे, हम बाढ़े ना धमसा काटू, एका जौन बेचा था तू। कैसे पूछा है? इतना दिन से बान्हिया ना बच्चा देता है ना कुछ। बच्चा दे। अम्मा, 1600 ले रहे के? 1600। का 1600 का तो हिंगुआ का? लाओ दे, पैसा लाओ दे हमका। 2 साल से खियावा रही। ऐसे ना है, बाटे दो ना, 1600 दे दे, 1600 रुपये कौन हिंगुआ टाई? अरे तो बिगड़ा जिन भाई, का कौनो बात अरे है? भाई, हम छेड़ी ना बेचे, चला लेके आए बाबू ला, बात, इनके बात छोड़ा। 1500 दे, 1500 दे, 1500 दे भाई, 1600 न मनी है तो। तू न मनबे भी न बेचे आए। का करी अम्मा, दुअरवा बान्हा रहत, बेचिन दे। एकर 15,000 रुपये ले। जा, जा, चला, हम न ले पाउब, जा, जा, जा। 15,000? वह देखा तो है। ले, ले, 12-13 हजार का बे छेड़ी बेचे रहे, एक महीने बाद। और का? निचकानी जाता है। हाँ? निचकानी यहाँ भाई मारब ना तो। अरे यार, आज तू फंसी यार, तू अपने यार बतावा था। बेकार है, जा, न ले पाऊ हम। चला जा। चला, बेकार है। हे, तो बड़ा पैसा दे दे, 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 बाबू, इकट्ठा पूरा। अरे, ना, हे भाई, तू लेके चला जा, कहाँ तो का हेरे जाबे, तू भाई पैसा दे जा पहले। ओकर तौले जोखे सब धइले बा तो। ले। ले, जा। चला। बाबू। हाँ भैया। लागत है धंधो चढ़ गए फिर, अब चले खोए। चढ़ का, हम तो आज जानत रहे पूरा चढ़ जाए। छेरी, बकरिया उहे लहिगे होते। बकरिया लहिगे होते वहीं। अच्छा, लेकिन उ ससुरी रही कि बुढ़िया जौन रही ही। बुढ़िया मार कच, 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 कच नाद दे। 15,000 से कमे नहीं करते हैं, 4 किलो मांस निकल। कुछ नहीं, लौंडवा और तैयार रहा, ओका चाहे लौंडवा तैयार रहा, उ सार का। हैं? मुला अब का बताई, तो गजब पैसा का भूत चढ़ा रहा। हाँ, उ लइ लेत की। चला। बाबू। हाँ भैया। यहाँ एक हमार ग्राहक रहत है। अच्छा। हम मिल के आवत ही। हाँ। ओकरे पास कुछ तगड़ा लोहा रहा है। अच्छा, अच्छा, अच्छा। आवत ही, तब तक यहीं रहा है। चला, ठीक है, तू जा। का करता है बाबू? कुछ ना यार, ये गिनत ही, देखत ही यार, दूसरे के आटे कौनो एक को हेरात तो ना है। अच्छा बाबूजी, आ रहे जब पिछली बरिया, हाँ। तो कह रहे कि अब आपके पास थ्रेसर पड़ा है। थ्रेसर? हाँ, नवा खरीद रहे, कहा अगली बारी सब पुराना ठोई गए रहे, तो का पुराना ठोई गया है? ओका यार बाबू, पेंट टोंट के नवा कइ, फिर ओका चलावे लागेन, कहने के सीजन अभी और चले। देबे ना? नहीं, देब ना। दे दे। ए यार बाबू, अगर वहीं दे देब तो का, तो हमरे बाबू हमका चाप के मार देंगे, का मतलब है? सुखे मुँह देबे, आए? अब जा का करी, अगली बरिस आया, थ्रेसरे के साथे ट्रैक्टरवो निकलवाए देब। अगली बरिस, अगली बरिस कह कह ये मारे अब लोग बियाह कइ देत है। अब की आवा, अब की तोका ट्रैक्टर और थ्रेसर ना मिलत बताया। दे दे, रेट लगा देबे। रेट नाही यार, बात यह है बाबू के। बाबू एक दे दे सारे कहाँ। नहीं यार, अब बाबू के लिया जावे, तुम चापे लगिए, फिर हम चापे लगिए, क्यों बच ना पाए। अबे जनते ना तू। देबे ना? नहीं दे ना पाऊ भाई, जा। ना देबे? नहीं, अगली बरिस आया तो देबे। ले ले, हाँ? अरे अगली बरिस आया तो कहा तो वही ना, जा। ना देबे? नहीं। अरे सोच ले। नहीं, नहीं, सोच ले, नहीं, हम आपे जान बचाई थे, यही बेरे कहा था ही। जा। अच्छा रेट लगा देब। नहीं, रेट ओट चाहबे न करी यार, जा। अच्छा बाबू, ना देबे, आए? चल, चल, चल। अरे बाबूजी, एक बार और सोच ले, थ्रेसरे आटे। का सारे? दादा भैया। लहिस ना बाबू, जय बरिस आई थे ना। हाँ। सार अगलिन बरिस बोलावत है। एक काम क्या है? हाँ। अब की फिर जो कबो बोलावे, हाँ। अगली बरिस जाबे जिन कर, अब की पिछली बरिस चला जाए। सही कहा। हाँ? चला। चल।